फेल तो लग गया साला, भाई बवासीर ना तो पेट खरारी कोनो अउते ना आया सारेन। हम एक से एक ब्रांड दवाई लाए ही, देखत हा। अब की पेटे वाली ड्राप लाए ही, डाल दे, जेके ना हागत रहे, वो हागे लागे। सारे न तो कोनो बवासीर आवत है। का पता आइन जाए आज प्लेट डाउन वाले, चला देखा चाहिए। का बात, अरे वाह, आवत है। डॉक्टर साहब। हाँ? हमरे गांड़ी में बवासीर हो गई। का बात का यार? सही में। कैसे होइगा? हागे करे कीड़ा काट ली। पागल है का, बवासीर हो कीड़ा काटे थे? दवाई चाहिए तोका? कै दिन का? 4 दिन। तोका हम एक बूंद ड्राप दे देब, तोहार बवासीर गायब। ठीक है, द्या। ठीक है, हमारा नाम तो जानते हो बया, झोला छाप डॉक्टर। ना? तो पहले ये वाली दवाई। साले वो दूसर कुछ ही आता है, ओकर ना छुए के चाहिए। बैठा रहे आराम से, हिलाए उलाए जिन, ठीक है? दवाई लिखत हूँ। चूहा मरने की दवा, एक पेट खरारी की दवा, एक बच्चे होने की दवा। ये कौन दवाई देता है डॉक्टर साहब? अरे बेटा, मैं किसी को और दे रहा था। अच्छा। गलती होइगा, गलती होइगा। ता दवाई लिखा है। एक बड़ा होने की दवा, एक छोटा होने की दवा, एक मोटा होने की दवा, एक लंबे होने की दवा। ये क्या दे रहे हो? मार दिमाग। एक दवा और लिखा है, ठीक है? एक हिलाने की दवा, एक मारने की दवा, एक खतरनाक दवा। कौन दवा लिखा था तू? मर गया, मर गया, मर गया। हट जा तू साहब। हट जा। हट जा। हम दवाई देब ना, फिर हगबे करबे, फिर बता देते। जाते दूसर डॉक्टर। नहीं, बैठा, बैठा, बैठा। अरे यार, हम दूसरे के लिखा था ये, तू हमका चिल्लाए लागा। तहार अबे नंबर तो आता, तू चौथे नंबर पे है, अब आइगा तहार। ठीक है। पेट खरारी ना? पेट खरारी कि बवासीर? बवासीर। तो इस तरह बताओ ना, बवासीर, हजम, एक बूंद ड्राप, एक बूंद की सजा, 9 महीने की सजा, खतरनाक दवा। ई कौन सजा है? एक बूंद पर गया, तहार बवासीर हेराई गया। ठीक है। हाँ बाबा। खाए के ना देत है, तोका चूँके के देत है। रुक जा, रुक। रुका, रुका, कौन देत है? ई वाली। अब आउ बया, एका देत है। ई का देता? अब भाई चुसवा दे हम। पागल हो गया का यार, गजब मरीज है। जा। बैठा, बैठा, बैठा। हम ना जा। बैठ बे। जनते ना बे, हम सबसे कम रेट दवाई दीत कि नहीं? मार लेबे का? नहीं यार, रुका, चेक करे दे। अब, अब। ई का करता हो? मुँहना बउबे तो जाए, कैसने जाए? का? का जाए? चेक करब कहाँ भा बाटा है। ठीक है। गाड़ी में भा है, तोरे मुँह में। पागल है, नीचे से चेक ना करा जात, ऊपर से। अच्छा, देखा। पागल ओगल है का यार? तू तो से उबियाई गई। हम खुदे उबियाई गए, तू चला जा। सारे कानी कहाँ से आगल पागल आ गए बवासीर वाले। सारे कानी कहाँ से आ जात ही। सोचे रहे पहली सीजन अप्रैल के एक पेट खरारी आ रहन सारी, तो हमहू बुद्धू बना दी सारा आगल पागल। अरे रे मोरे, बर्बाद होइगा बेस्तरा तो हम। 1.5 लाख रुपया लगा दे, बतावा ले, 50-50 हजार के ड्राप आवत है। पगलाई गया अब हम तो। पेन चलावत है 1.5-1.5 लाख के, अब बोहनी ना होती है 1 रुपया। अरे राम हो, ये तो 50 हजार के एक बचा के रखे परे, मैं कभी न सोने को डलावे। अरे होय, ये तो हमारा पेन है यार। ए, दे, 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 दे। हम जाते हैं। मैं 50 हजार रुपयो चले गए, एको रुपया मिले ना, 50 हजार रुपया चले गए। इनको सारे के गए, हम लोकेशन निकालब हम। इनको सारे क आज हम हेरब, इनको आज हम हेरब चाहे।